महाराज, पलागी। जय हो, जय हो बच्चा। का दे महाराज, सुने कि थोड़ के आप मतलब आयुर्वेदिक दवा देथन का? हाँ, देइत तो। इनके जान ला दवाई उवाई बहुत करावत है, आराम ना होता, इनके पकड़े है सुख दुखवा। सुख दुखवा? हाँ, एक दवाई हो दे देते कुछ। एके बनवाई के परे तोहका। बनवाई के परे? हाँ, दवाइया हम बताए देब ना। हाँ, हाँ। आ एका ले आके बनाई लेहा। तो ठीक है, कौनो बात नहीं है। हाँ। तो का का लागे एमा? एमा एक काम करे। हाँ। ले लेहा बंदरे का उंघाई। बंदरे का उंघाई? हाँ, हाँ, मिले। चलो, ठीक है। बाजार का हल्ला ले लेहा। बाजार का हल्ला? हाँ, बेईमानी की जड़ ले लेहा। बेईमानी की जड़? हाँ, मिले। ई कौन दवाई है यार? बहुत फायदा करे दुल्हन, बहुत फायदा। दवाई या बतावत है तो करे के परे भाई। हाँ। और? पुरानी नदी के सोंड़ ले लेहा, चला जाया। पुरानी नदी के सोंड़? हाँ, एका ले लेहा। हाँ। बाजार का हल्ला। हाँ, हमको बताए रहा। चिल्हर के माठा, खटकिरवा के नैनू। चिल्हर के माठा, खटकिरवा के नैनू? मिले, मिले, खटिया होए तो हमें पारा होइए, निकाल लेहा। अच्छा, ठीक है। हाँ। और? और एक ठो कराही ले लेहा। हाँ। एक ठो लोढ़ा। हाँ। और सारा सब जानत हो, वही तेल डाल के, वही एकदम बढ़िया भूज के, अब जानत हो, ओका रगड़ डाया। हाँ। और वह जानत हो, पियाया, कुछ लगाया। चलो, ठीक है। एकदम आराम हो जाए। चलो, प्रयास करब महाराज। हाँ, प्रयास कर लिया, आराम हो जाए, एकदम सुख दुखवा छोड़ दे। ठीक है, महाराज। होई ना पाओ। अरे, दवाई बिना कौनो उपचार करब, सुने ही नाम ऐसे ही इनका नहीं आराम समझ रहे। हो बरे दुल्हन, दवाई पी जात है। चलो, देखा, कोशिश करब के कोशिश नहीं करे क्या, पीबू तो एकदम आराम हो जाए। आराम हो जाए, जो धाए यार, लेकिन जितना चीज ये बताओ तो मिलाओ तो चाहिए। मिले, मिले, सब मिले। मिल जाए ना? हाँ, मिल जाए। अरे, हेरा, पैसा कौड़ी खर्चा करे, बैंक ना मिले, सब ला लागे, सब मिल जाए। हाँ, ठीक है, हमारा चलता है। अच्छा, जय हो।